हे देखा, हे देखा बितबौनी के, चमेलिया के बिटिया, हे चमेला के बिटिया, ई बतावा हमार उपरिया काहे बिगाड़त हो? इतना मेहनत से पाथ नावत है और तू बिगाड़े। चला तोहरे माई से बताइए, चला, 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 चला चमेला के बिटिया, बितनी भर के बाटू तो। हे चमेला, निकला, बितनी भर के बिटिया भेज देलू हमार उपरी बिगाड़े बादे, तोहरे लास। हे, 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 देश का माई, केथा बादे मारत हू लड़की के, हाँ? ई बतावा हमार उपरिया के बिगाड़ेस? ई इतनी बड़की लड़की के भेज देते तू उपरी बिगाड़े बदे? छोट बच्चा नहनमार हउआ, अगर दू ठे उपरिया बिगाड़ दे के मरबू का? हाँ? अरे तू सिखावत हऊ, तू सिखाए हऊ कि हमार तोहार देख न जात बा। हमरा लड़की के हमरे आँखी के सामने तू मारत हू देश का माई। नाही, इन्हें मारब। केथा बदे मरबी? इन काहे हमार ऊपर इतना मेहनत से तू केतना लेबी? हमसे कहे होती, मैं लड़की काहे छुए है? मारब। काहे छुबी? मारब। काहे हमार ऊपर बिगाड़ी? हाँ? जैसे हम पाथे रही पाथ देबू चमेला? हाँ, पाथ पैबू माई? हाँ, पाथा हमसे, चल ऊपर ही ले ले, जाए दे तोर ऊपर ही। इधर आवा। तोके इहे कहे रही है ना? हाँ। तू ही सिखाए रही है ना? हे, ई बतावा, तोहर मम्मी सिखाए रही है मारे बदे ना? हमारा लड़की के ना, अपने नियर बनाव मत, समझ गई कि नहीं? हमार लड़की तोर नियर ना है, समझ गई कि नहीं? तोहरे पिछवारे पाथर तक मतलब हमारे ऊपर ही बिगड़वाइबू। का भा रे दुल्हनिया, का भा? देखा ना बाबू, ई मारत हुआ हमार बिट्टी के आई। केथा बे, केथा बे मारता है रे? ई बताओ बाबू, दोनों ससुर पतोह मिल के छोटी बुड़की लड़की से हमारे ऊपर ही बिगड़वावत है, हाँ? हाँ, तो वो रोवत काहे बे तू हमरे पतोह? आई हो माई, आई हो माई, आई हो माई। पतोह, हमरे नतनी के मार बेटा, मार बेटा, हे बुढ़वा, अब मार के तोहार हथवा गोड़वा भूसा कइ देबे बे, हमरे दुआरे चढ़ के आ गया। हे देख। अरे, ए, बोलत या। काहे मारी रे? हाँ? ए? ये देखा बुढ़वा के। बुढ़वा का? भले, भले, बम रे बाबू, बम। नान कर, नतनी हमरे मार के भाग गए। काहे मारे? जीरो नाती, जीरो बा। बताओ रे मोर भैया, जीरो बा। इतना तुम्हारे यहाँ, तोरे कैसे इतना शर्म लाज नाहीं लागत बा? हे बुढ़वा, तही हमार ऊपर बिगड़वावत है, तही सिखावत है। तेरी जाति का ताई। का छोड़ दे? नान का देला कि ना छोड़ सका? अरे माई हो माई। अरे माई जल्लाट, अपने पिरान का अपने। चला के थाने में रिपोर्ट लिखाई। अरे रिपोर्ट लिखाई, सबके भेजवाई जेल में, सबके भेजवाई। अरे काजे कमाई जा भेजवाई जो। बुढ़वा तो के घिसरवा के न मरो। अरे माई हो माई। आज बुढ़वा एके ओके कुल्हिर के भेजवाई। अरे जो रे, जो बुला। है तो पहिले भेजवाई। जो, भाग। जात हई। जा। जात हई, आई हो माई। नंदी गाड़ू, तू ये मोबाइल चलावत है, पूरा परिवार मिलके हमें बहुत मार मारे। काहे के? अरे हमार ऊपर ये अपने लड़की लइकन से बिगड़वान। नंदी गाड़ू, ला, ला, तू चूड़ी पहिन ला, आ हई साड़ियो निकाल दे, पहिन ला, ए घर में रहा। का भल, का भल? का भल का तो कुल परिवार मिलके मारत हन, आ कुल तो कुल हउ एक जठा होत रहा, उ हमें छुई छुई मारत रहा। अरे, इतना मन उन्हन के बढ़ गया। दिमाग हमार खराब कर देन, पीछे तो हमें मेरा मारन, चल। अरे ना, चल, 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 फाड़ दे तारन के। रुक, रुक, उन्हन के कैसनी बड़ी हिम्मत हो गई रे? कहाँ गए, कहाँ रही था, पहले ही बताओ। बुढ़वा उछाड़ उछाड़ के मर गया, हमरे पिटिया पर मैया टूट गई। चल, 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 फाड़ दे बुढ़वा तारन, चल। फेकुआ! ए फेकुआ, बाहर निकल, कैसे मारे हमें मेहरारू के? जल्दी आ, जल्दी आ। जल्दी आओ। का नरियात है? का नरियात है? हाँ? हैं? ये मरवाए से? ये मरवाए से? ये? कवा ना रे, ससुर करी माँ तुम्हारे दुआरे बोले। अरे! अरे, अरे, बाबा, ये। अरे, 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 अरे। हमारे दुआरे चढ़ के तुरंत मार बे। अरे, अरे, बाबा, ये। अरे। अरे, तू मारे भी ना। अरे, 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 भाई। और जाओ सारे। मारे भी ना। अरे, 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 भाग रे, भाग रे, भाग रे। अब तेरी मर्जान का आया अब दुआरे। हाँ, इतना बड़ा मजा। आए रहन, लतवा दुआरे चढ़ के फेंको, चौधरी चल रहा था। बड़का मरकवा भए हैं। आ, शेर बा हन। शेर बा हाँ ससुर, हाथी खाए खाए के। सोचत रहा कि मार ले उन्हन के बुढ़ापा का। हाँ। हाँ? बाप बुढ़ाई के बा, इनके सब खाए के बा। जोश। अरे बाबू चला। बहुत अकेल दिखावा से समझाए। मार के चीज हाथ रख ली, धरे निकाल ले बे, कौनो चक्कर में। कितना बड़ा लड़की को उतना मारे हैं, फिर भी लेके आए हैं लौर। अरे चला, केस के दुआ देख ले, चला। हाँ। का वो केस कर दे हैं, का उनके बाबा का कुछ केस कर दे हैं। चला। केस करे तो हम देख ले। हाँ, चला बाबू। फेंकू चौधरी के ना जानता है भाई। आओ। चला साहब, चला जवान हो। चला साहब। हमने बहुत मार मारे हैं साहब। हमें मार मारे। जानते हैं ना, बता दिए एक बार ना। हाँ। हाँ, चलो, ए साहब, वो बुढ़ाऊ हमें बड़े गिर्रा गिर्रा मारन है साहब। उनका बुलाओ थे साहब। बुलाओ। फेकुआ! कवन आ रे दुआरे चल रहा था बसाती पे साहब के? शांत रहो। ए बुड्ढे। हाँ साहब। क्यों मारे इसको? के का? इसको, इस औरत को। हम कहाँ मारे भैया? ये बुढ़ऊ बहुत गिरा गिरा मारे ना। का साहब, इन्हन का नौटंकी जनते ना, ना, बहुत नौटंकी बाज हाँ। दिमाग खराब है तुम्हारा, औरत के ऊपर हाथ उठाते हो? अरे साहब, हम अरे साहब, ये तो जावा, हमें मार के बाबू, फाड़ के मार। करें साहब, मामला जानथन साहब का हो? बतावा क्या है? मामला कैसे ना, उ जहाँ इन सब ऊपरी पाथे हैं, हाँ। वो हमार जमीन हो साहब। अरे साहब, लड़के बार बार जात है, इन्हें देख के जरत है साहब, हमरे लड़के के मारे साहब। ये झूठ बोलत हन साहब, ये हमार जमीन है, जेठऊ तो के हमें मारत हन साहब। जेठऊ तो क्या छोड़ते हो तुम भैया के ऊपर? चुप रहा साहब, का आप भला बुरा समझाता है? हमने ना पहुँचे थाने में कर का हो, मतलब साहब इन्हें झूठ साहब, यह मारे सका मेहरारू। साहब, ये मारे हैं। ये बड़ी खतरनाक है, नागिन है, नागिन। साहब, गोजी कहीं हमें मारे बाटे, टुप जावा, हमार कपार फाट गया। अरे नाई साहब, ये बांस ले रहा, फटकार फटकार मारता, अपने फोड़ ले बमूल। साहब, साहब, ये यार, तुम लोग शांत रहो। हाँ। साहब, हम एक साहब ये चीज चाहिए था कि ई जमीन बंटवाई दे। हाँ, एकदम बिल्कुल। का जमीन बटे रे? जमीन का बटे? जमीन हमारी, हमारे कहीं पास में जबरदस्ती। सुना पहले, ये अच्छा, ये बताओ तुम लोग। पहले बताइए साहब, ये बड़ है, हमार बच्चा इतना डबल हो गया, गदेला है, ओके मार दी तीन चार झापड़ मार मार के गाल लाल मैटर क्या है तुम लोगों का, ये बताओ साहब, पहले। ये बतावा, ये हमारे ऊपर ही लइकन से बिगड़वावत है। चुप रहो, अच्छा, हम साहब बताओ, ताई साहब, साहब, सुना। हाँ, बोलो। हमरे काम जबरदस्ती ऊपर ही पाथत बेकार मेहरारू। आ दूसर बात, हमारे के तनी मान के नातिन बाटे, ज्यादा ज्यादा 7-8 साल का। हाँ। अब हुआँ चली गए, ऊपर ही इनका ठेल दे, तो ओका लागिल पीटत पीटत दुआरे तक हमरे पीटे यहाँ ये। आ उल्टवा सिकाती हमरे भतार का मोड़ फोड़ दे। ऐसन कौनो बात नहीं, जबरदस्ती कुछ ना साहब, हम 100 बात एक जवाब चाहिए, तो हमार बंटवाई दे जमीन, बात खत्म। अगर साहब फैसला ना होए, तो हम पुलिस बंद करा, देख ले, तोरे बराबर आई। अरे खियावत पियावत है साहब, वो काम। शांत रहो बुड्ढे, यही नहीं तो मोहनम डाल दे। हमरे मनसेधू के मारे में खियावत पियावत। अरे तोर भतार सार का हुआ, हम तय फोड़ के आए बे रे। मैटर क्या है तुम्हारा? चलो, चलो साहब, आवा। चलो, हाँ, चलो साहब, देख ले। आवा। चलो साहब, बंटवारा करावा। आवा साहब। कहाँ है तुम्हारा मैटर? दिखाओ। साहब, ये मैटर बा, देख ले। कहाँ? देखा साहब, ई जौन ऊपर ही हो ना, हाँ। सरासर हमरे में बा साहब। ई ऊपर ही? हाँ, यहाँ से देखा, ये बिटी हमार बिगाड़े, अपने में बिगाड़े रहेंगे साहब। आ, ई वाली कहाँ है? ई वाली सीधा ये बाउंड्री हो, वरना चढ़ा, इतना, इतना एक हाथ दबाए के पासे है। नहीं साहब, गलत कहा था, हमारे यहाँ तक बात है जवान हो। अब हम तीन चार ऊपर ही हो। ए बे, देख, भाषा, भाषा बोल में ठीक ना हो, तब वो कद खड़ा हो। यार, तुम लोगों को मैटर नहीं समझ में आ रहा है। अरे। कोई कहता है यहाँ है, कोई कहता है यहाँ है। अरे माई, साहब, साहब, हमरे बाबू से पूछ ले, पुरान आदमी है। बोलो बुड्ढे। हम का पूछी, आप पूछ रहे हो, उन्हन से बताइए खुद, सही या गलत। पुरान आदमी है, नहीं बताइए, बताओ माई। हाँ, बताओ दादी, इधर आओ। साहेब। इधर आओ। हमार जगह, हमरे जगह हम दाब के पाथे हैं। अरे साहेब, हमार पतोह मारे ना आए रही इनके नतनी के। हाँ। अब ये सब, हम सब पहुँचे खाली पूछे बिना कि काहे तू सबे हमरे पतोहिए बेटउआ के मारा, सबे दौड़ के गोजी लेके फटर, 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 फटर मारे ले आगत गए। ए, बुढ़ाई जाऊ देखा, बुढ़ाई में। शांत रहो, दिमाग मत खराब करो तुम लोग। अरे भौजाई, आप भौजाइन की नाई रहा तू। शांत रहो, हाँ, बार की बार जे बोला। शांत रहो। हाँ, बताइ देता। ए, हाँ। हमारे सामने तुम लोग इतना लड़ रहे हो तो हमारे पीठ पीछे कितना लड़ते हो? साहब, बाबू सही कहा थन। बाबू एक सब दिन नहीं, सब हमसे जबरदस्ती करे, हमसे बोले ना, भौजाई है, भौजाई है, बड़वार है। शांत रहो, दिमाग मत खराब करो, शांत रहो। साहेब, हमार बात नहीं सहइन देत हैं, देखत ना है, छाप लेत हैं। अच्छा, शांत रहो। अच्छा, एक चीज ये बताओ, हाँ। ये मैटर कैसा है? मैटर हमार जमीन है, साफ, साफ, साफ बात ये। दबा क्या कहती बनाई ले यहाँ, उल्टवासी बे आधा ले बे तैयार है। अभी तक हम ये नहीं समझ पाए हैं, क्या ये तुम्हारे सगा परिवार है? हाँ, सगा ही है, हमार भौजाई है, बड़ी है। भौजाई है? हाँ। तो इसका मतलब आधा आधा? आधा आधा काहे के भाई? आधे से ज्यादा खुदे ही बना चुकी यहाँ। कहाँ बना? ये कहाँ है बकरी, देखते हैं नहीं? साहब, देखा, अरे, तो हम तुम ही तो बनाए हो। हम पुराने बाटी साहब, जौन हम कब्जा करे रहे, ओपे है की? बेईमानी कर रहे हो तुम। बेईमानी ना करते, पुराना घर ही है ये। करो, डोरी लेके आओ, बतवा देते हैं। डोरी? डोरी हमरे पास बा। ए, बुड्ढे। हाँ। डोरी बांधने वाली, चड्ढी वाली डोरी नहीं। हम कहे डोरी कहा था? बाबू, अगर बड़ी होती है, निकाल दे। हाँ, बड़वा बा। ए! यहाँ किसी का रेप नहीं होगा। हाँ। दिमाग खराब कर रहे हो। तब डोरी साहब हमरे घरे ना आ जाए। डोरी लेके आओ। डोरी बा साहब, हम अपने माई से नाप दे। ला, ला साहेब डोरी। एक पकड़ो तुम, एक तुम पकड़ो। इधर आओ। वो का पकड़ी साहब, हम पकड़ब, क्यों का पकड़ी? आप पकड़ा बाबू। पुरान हम आई, हम पकड़ब की? हाँ, लगावा। लगावा। लगावा लंबा लंबा। लगावा। हाँ, लगावा। ए बाबू। हाँ। भुला था कब तनी हो सकता है यार। ए, शांत रहो तो, दिमाग ए बाबू, यो। कहाँ उधर लेके जा रहे हो? बराबर का हिस्सा है ना? ए साहब, हम बराबर ही मिलेगा। ऊपर ही अरे बाबू। हाँ। क्या ले आओ? अरे भौजाई, तू पगलान यहाँ का, जहाँ बा हुआँ लिया बा, सोझे पे रखा, सोझे पे करा हियाँ। दिमाग है खराब। हाँ साहब। देखा साहब, हम ऊपर ही यहाँ से पाथी थे तो करे तै का पर पर बोलता, हमार पतोह तो ना छोड़, तै काहे डोरी पकड़ता है? हमर सास कमजोर है, देखा तो। सास कमजोर है, हमार पतोह तो ना छोड़ लेत बे। अभी उपटा देंगे। खुदे गब्बर सिंह बनल है। हाँ। तुम पकड़ो, पकड़ो, पकड़ो। पकड़ो। बाबू। हाँ। बाटे दे भाई, बतावत है। देख लिया, ई का होत बा, ई का होत बा? एक्कौ चले ना साहब, हम बताइ देत हई, राम कसम कहत हई, यह पे, जे पे बा, वही पे नपे। ई नपे। काहे लिए तुम यहाँ से पाथी थे, यहीं से पाथ था। देख ले, देख ले, जबरदस्ती झगड़ा कर रहे हो तुम लोग? साहेब, हम मानब ना, चाहे जौन हो जाए, हम यहीं पे लेके रहब। चला। यार, तुम लोग हमको क्यों बुलाए हो यहाँ पे? अच्छा, यहाँ पे क्या करने के लिए हमारा? बताओ। अच्छा साहब, बाबा मान लेते हैं। हर जगह बाबू। हाँ, चला ठीक है, चला ठीक है। नापा साहब, नापा। राजी हो ना? हाँ, राजा, बांटा। राजी हो ना आप? हाँ, हाँ, राजी है, साहब, ठीक बा, बस इसे पीछे करिए। बांटा। बांटा। अरे बाबू, पगला है का, का ऐसे ही ना? अरे शांत रह बे। बहुत सही। अब ध्यान में रखना। बिच्छी नियर हम धीरे से खिंचा देते हैं, हटो। जौन तू करा साफ भरू नागिन ना। साहब, वो नान भरे जितने बांटा उतनी खतरनाक हो, जहर पुड़िया हो। ज्यादा बोलबा, जहर के पुड़िया ना तो हम गांजा के पुड़िया बनाइ देब, तोहका बताइ देत हई। इधर तुम रहना, इधर तुम रहना। हाँ। जी, इधर ही लोग रहेंगे। हाँ। ठीक है, ठीक। अब लफड़ा नहीं होना चाहिए। नहीं। ठीक। और ध्यान रखना। हाँ। हाँ, ध्यान रखना। हाँ साहब, जाएं आप। हाँ। जाएं, हम देख लें। अगर कोई बात हुआ, हाँ, हाँ। तो जान लेना क्या करेंगे हम। हम भियान एक ही डेढ़वा डाल देब साहब, हम अपने के यहाँ कहती इनका वही नहीं देब। हाँ। ठीक है। हाँ, जा। सही रहना ना। ठीक है साहब, ठीक है। हाँ। इनके सबके सामने कहा था हम डेढ़वा डालब, ऐसे बीच में बोली ही जी। लोग हमरे आदमी के दवाई के पैसा दे, फारे ना कपार। हाँ साहब, कपार फारे। अरे साहब, हमरे बबुआ के अंदरूनी घाव लाग देखा। कुछ ना लाग, बता, कुछ ना लाग। अरे मोरी माई हो। एक्सरे निकलवा साहब, अंदर हड्डी क्रैक बा। पता है साहब, जौने मेल करिहाई मारे देखा था, हियाँ के रीढ़ की हड्डी टूट गई है। ये बुड्ढा बहुत कलाकार है। अरे मोरी मावा। हमें साहब, हमें 1000 रुपये दवा, हमार कपार फारे हैं, तब दवाई कइ लेई। जुर्माना 1000 दो। साहब, हम 2000 से ज्यादा चाहे हम सर्जरी कराउब चल के। कैसन जुर्माना? हड्डी। देखा था? नागिन ना। हड्डी टूटी साहब, कलर हम अरे मोरी मावा। दे देना 1000 इसको। अरे मोर भैया। ए बुढ़वा। बहुत कलाकार है। ई बुढ़वा बहुत नकलची है। हमरे बेटवा के मार कपार फाड़ दास। अब का देख ले, देख ले, अरे मोरी माई। मार डावा ये भौजाई, मार डावा। हमें दवाई दे, तब जाए हम। 1000 मिल जाएगा तुम लोगों को। हमरे बेटवा के मार भाई। अबे पैसा देवा दिया साहेब, सवाई दिया। पर लड़का बच्चा अपने ओर बटोरे रहिए। अशांत रहना तुम लोग। हाँ, ठीक है। दिमाग खराब हुआ तो जान लेना क्या करेंगे। नहीं साहब, जाएं। अब साहब आपका आवे के ना पड़े, आप जाओ। इधर मत आना। हाँ, जाए, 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 जाए साहब। ए, सुन। बाबू हो, हाँ। एक बात बताओ, आज रात में कांड कई के ओहर डरवा कांड फांड ना आए। हाँ। यहीं लागे हो सब गए। हाँ। यहीं लागे ओका पूरा खिया सुआ फरुहरिया खोद, खोद हिया सुआ। चल, हम तुरंत लेके हाँ, लेके आओ फरुआ। अरे जाएगा। चुप रह पागल, बोल जिन। ये सारे बढ़ बढ़ के जवन है, ऐसे बार बड़का भाई रहा था, ऊ बढ़ बढ़ के करे से। और से ही। चुप रह, शांत रह। तै अपन काम कर। तो का का है? ए, हट। तै चली जाई जैसे घर में कहत है। देखत यह ओकर फतौ कैसे आवत यह, बार बार डोरी लगावत यह है। जा फरुआ लेके आवत है, फरुआ लेके आओ, करिए ठीक है। जा फरुआ लेके आवत है, फरुआ लेके आओ, फरुआ लेके आओ। यहीं लागे खोद खाद के हम बनाऊ। शांत रहो, जो हो देख ले। बढ़ बढ़ के ज्यादा ले है, वहाँ उल्टवासी में बनबो करही। फरुआ लेके आओ भैया, जल्दी लेके आओ। बाबू रहे तो तब पगलान रहा का? मार झगड़ा हो जी, कुछ मिली? का लगत है लाद के ले जइबा, मर जइबा। लाद के ले जाबे करब। हाँ। तोके तो अब डिग्गे के यार नटनी हमरे मारे का। ले बाबू। हाँ, लाइयो। ले। हे भगवान। भीत चीरा सारे। हाँ। हे बाबू। बस, बस, बस करा। अब एक खेल लगावा, एक खेल लगावा, जौन हो देखब। सिरहानी मिला ले। अरे, हमरे राम रानी का होत है? पिल्लर खोदा का है, पावा ढाला, और का हो? मार का खेल, खेल के मार, हियाँ आवे न पावे, खेल के मार। हाँ। एक खेल लगावा, एक खेल लगावा। चाहे ना जाए मन का, चाहे जौन मन का, तो तू सबके नीक लागत है ना? बस चला। क्या? चला, चला। चली खेत भर ले भैया, मारे हैं पूरा रीढ़ दर्द करत सरवा, कुछ समझ में ना आवत है माई। अरे माई हो माई, अरे माई हो माई। का भरे मलकिनिया, रुकड़ी हो करे? तू कहाँ जाते खेत भरे? हाँ। बिगाड़ू कुल पिलर लगावत हन, पिलर का कहल जाला ओके? पिलर। पिलर ढालत हन? हाँ, अरे बाप रे, चल तो। कुल मिलल रहतिया राते। अब, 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 अब। तब दे भाई, दे, उठा, उठा। उठा। शांत रहो। जमीनिया ना लग जा से कन्फर्म रहे, लड़कियन बच्चन हमारे झगड़ा ना हो, दे भाई। दे, दे, दे। उठा, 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 उठा लिया। एक काम अरे, कहाँ रे? ई देखा, इहे होत बा। इहे होत बा। हमारे बहुत मूड खराब है। बाबू! हम तो ये ईंटा हमारे हाथ से लगाए बे। ईंटा हाथ से लगाए हमारे। हाँ, बता दे कर। अरे भैया, हो भैया। अरे भैया, हो भैया। हे माई। इनके मार हमें। मार, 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 माई हो माई। इनके मार, माई। मार, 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 मार। मार, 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 मार। बहुत है, बहुत है। अब मर, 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 मर। अरे हो माई हो, अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, माई का हो? का बात है? ले चला, ले चला। अरे, अरे माई हो, माई हो, अरे माई हो, अरे माई हो। का कइने आएन रे? अरे राम, अरे माई, अरे माई। ललवा के का? अरे माई हो, अरे ले चल देखाई का? अरे माई हो, माई। अरे मोरे बापा, अरे मोरे बापा, अब का करबू? लिया ही रहू जगह जमीन अपन ऐसी तैसी में जाए। अरे मोरे, अरे राम रे राम, भैया तो तक तो ना रे। अरे राम रे, अब का होए रे? हाय भाई हो, अरे माई रे। अरे भैया उठ रे। अरे मोरे बापा, भाई एक भरोसा मत हम जिए करे है रे। भैया तो हमरे माई फेंक दे रे। अरे चल पुलिस के लगे चल, चल, चल पुलिस थाने। चल पुलिस ऐसे मर, ऐसे माई माटी रहे दो। अरे राम। माटी माई ऐसे रहे दो, चला। अरे माई। ऐसे पुलिस आवे देखा। अरे मोरी माई। अरे माई, कैसे छोड़ के जाई हो रे? माई? अरे राम, जो बुलाओ फोन कई के। कैसे जाबे छोड़ के? फोन कई के बुलाओ। आय, आय। अरे राम। ले चला बाबू, लागत इहो पार होई का? अरे अरे मोरे माई रे। ससिया उसिया ते का रुक गई है। अरे बाप रे। कौने मेल के का मारे? नाई बाबू, लेकिन धड़कन चलत है। हाँ? धड़कन चलत है। अरे बाप रे बाप। तै गरम पानी वानी लियावे का, कैसे करा जाए बाबू? अरे दौड़ा लियावा। अरे राम। अरे बाप। अरे माई हो माई, अरे दरोगा हो दरोगा। अरे? अरे दरोगा हो दरोगा। क्या हुआ, बोलो? अरे हमरे आदमिया के मार के गिराए देले बड़े सो, मार ना, हमार आदमी अब बचत नाई। अरे तुम तो वही हो ना जो अभी बंटवा के आए थे जमीन? दरोगा, अरे हमार आदमी मार ना है, हमार आदमी मर गल, अब हम तो केथो लायक ना रह गइली हो दरोगा। हुआ क्या? मैटर सही सही बताओ। अरे दरोगा, चला वही देख ला। क्या देख लूं? अरे दरोगा, कुल तुरंत तोहरे उते मंतर पीलल झारे लगना सोन। फिर हमार आदमी गई ना, कहे ना कि आज ये दरोगा साहब तबे ढरिया। बाकी हम रोक के आए थे ना उन लोगों को। ना मनना है, सब मार के गिराए देना सो, ना मारना है सो, ये बाबू। शांत रहो, शांत रहो, धीरे धरो। अरे कैसे शांत रही? अच्छा शांत रहो, चलो, चलो दिखाओ कहाँ है। अरे दरोगा जी, चला है, चलो। दरोगा जी। अरे हमारी माँ। हाय, अरे भैया रे, अरे भैया रे, अब हम का करी रे? ए दरोगा साहब, देखा। हाय। देखा दरोगा साहब, हमरे आदमी के मार ये तो मर गया है। अरे दरोगा साहब। अरे अब का करी? साहब, पहले उनके सबके ऊपर जाए कार्रवाई कराई, हम जिंदा न रहब। अरे कार्रवाई कर रहे हैं दादी जी, शांत रहिए। जेकरे हम देखा, आप बांट के गया रहला ना यहाँ से जमीन। हाँ, हम यहाँ बांटे थे। तो बतावा, यहाँ पीलर ढालत रहना इन्होंने बाप बेटा। यहाँ ढालत रहना, उहाँ हमार आदमी रोके से, हम पूरा दिमाग उसी दिन ये लोग खराब कर दिए थे। अरे माई, माई, हम जब यहाँ कर रहे थे ना, इन लोगों के दिमाग में ना पहले से साजिश चल रहा था। साहब, अरे साहब, रोके में हमारे आदमी के मारना। साजिश इन लोगों के मन में पहले से था। अरे साहब, साहब। बस। अरे हमार राम। अरे माई, ओ माई। साहेब, पहले चले उनके ऊपर कार्रवाई करें, उन्हें पहले ले चले हथेड़। मर्डर ईंटा से हुआ है ना? ईंटा से मारे है ना? हाँ। उ ईंटा, ईंटा बहुत मार मारन है। हाँ। अरे माई, माई, हम लोग के बहुत मारे हैं ननन है। हाँ, हाँ। भाई करा सा। हेलो। हेलो। कहाँ पे हो? बस थाने पे हैं सर, क्या हुआ? एक ट्रैक्टर लेके आओ जल्दी से। अरे साहब, एम्बुलेंस लेके आ रहे हैं, कोई हाथी मर गई है क्या, ट्रैक्टर लेके आएंगे? अरे यार, हाथी नहीं मरी है। हाँ। ये हाथी से कम नहीं है, एक इंसान है, यहाँ पे मर्डर हो गया है। अच्छा, अच्छा, ठीक है सर, हम ठीक है। जल्दी से जल्दी आओ। ढाला लेके आ रहे हैं। हाँ, ढाला लेके आओ। हाँ, ठीक है सर, ठीक है। इसको उठा के लेके जाओ जल्दी से। ठीक है, ठीक है सर, ढाला लेके आ रहे हैं, ट्रैक्टर लेते आएं? हाँ, कुछ भी लेके आओ, जल्दी से इसको लेके जाओ। ढाला खाली नहीं सर, ट्रक लेके आ रहे हैं। हाँ, चार पाँच आदमी। ठीक है। चार पाँच आदमी आना, अकेले नहीं उठेगा ये। अच्छा, अच्छा। चार पाँच आदमी आना लेके। जेसीबी ले लें क्या सर? अगर आदमी ना मिले तो जेसीबी लेके आओ, इसको उठा के लेके जाओ। ठीक है सर, ठीक है, आप वहाँ से निकलिए सर, हम लोग उठवा लेंगे। हम निकल नहीं रहे हैं, जहाँ जो मर्डर किया उसके घर जा रहे हैं। ठीक है, उसके घर जाइए, हमें लाइव लोकेशन सेंड कर दें, हम ले लेंगे लाश। ठीक है, हम भेज दे रहे हैं। यहाँ से निकलो आप, वहाँ से निकलो, हटो वहाँ से। ठीक है, निकल रहे हैं। ठीक है, ठीक है। लाइव लोकेशन भेज दिए। Okay, thank you sir. हवलदार को बुलाएं जल्दी से। हेलो। हाँ साहब। कहाँ हो यार तुम? हम खाना खा रहे हैं इस समय। तुम खाना खा रहे हो अभी? हाँ। यहाँ मर्डर हो गया है। अरे बाप रे, कहाँ पे? जल्दी से आओ तुम। अरे जल्दी आ रहे हैं सर। 5 मिनट के अंदर आओ। 5 मिनट समय तो पहुँच रहे हैं। हाँ, नहीं, सस्पेंड करवा देंगे तुमको। ठीक है, ठीक है सर, आ रहे हैं, आ रहे हैं। हाँ। रखो। सस्पेंड करवा देंगे, ध्यान में रखना इस बात को। ठीक है सर, ठीक है। हाँ, जल्दी आओ। ठीक है। कहाँ रह गया ये हवलदार? दिमाग खराब कर रहा है, पूरा कमर दर्द करने लगा मेरा। का हुआ साहब? अरे यार, एक चीज ये बताओ तुम, का? इतना क्यों खाते हो? इधर आओ, इधर आओ, सामने आओ। आ रहे हैं सर। ये बताओ, ये चर्बी बढ़ा क्या करोगे? साहेब, बढ़ावे ना चाहते, अपने आप बढ़ गई। बढ़ गई अपने आप? हाँ। चावल क्यों खाते हो इतना तुम? सर, जो मर्डर किया है काम, दौड़ा के उनको पकड़ लेंगे। बड़ी बड़ी मत फेंको तुम, पहले इस चाबी को उठा के दिखाओ, दौड़ा के पकड़ लोगे। उठ जाओ, तुमसे नहीं होगा ये। काहे न हो साहेब, केथा बिना ना होए? बस खाओ एक टाठी, चलो। अरे बाबू हो बाबू, इतनी सुंदर मेहरारू लिया रहा, मर्डर में पार होइ गई बाबू। अरे मोर बेटवा, फूले की नाई चमकत रही, शीशा की नाई महकत रही। अरे मोरे रे बाबा। जाए द बाबू, अब के जिन बोला हो। आया मरे माए, राड़ होई गए। कहाँ हैं साले ये लोग? दिमाग खराब करके रख दिया है। अरे पकड़ो, पकड़ो साहब, पकड़ो, पकड़ो, पकड़ो हवलदार साहब, पकड़ो। कहाँ गए साले दोनों? अरे पकड़ो इसको साले को, पकड़ो, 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 अरे बाबू भागा, अरे, अरे बाबू, अरे बाबू, अरे, अरे बाबू। अरे बाबू, डरिया ढील लड़का हो। चलो, बाप रे। अरे, तू कराए दे। अरे बाप रे। अरे बाप रे। पकड़ ले, हमें कहा रहा ना पकड़ पाए, ना पकड़ ले ना। हाँ, हाँ। बेइज्जती जिन करा, डोरी पहले बांधा। अंदर हो जाएगी। बांधा। होगा पहले कर चुतरा पीछे से। हाँ, इसको पकड़ के रखो तुम। हाँ। तू पकड़ो। का पता हो तुम्हारे? के मार डालबा? के नाम? के नाम? मर्डर करोगे? जान लोगे किसी की? अरे, अरे, अरे बाबू, हाँ? बाबू। किसी की जान लोगे? मारो। हाँ, मारो। बताओ, बताओ। आई वो। मत मारो साहब, मत मारो। कहाँ तुम्हारी पतोह? दिखाओ। हाँ, चलो दिखाओ। चलो दिखाओ पतोह के, चलो। दिखाओ। चलो दिखाओ। गिलास, चलो दिखाओ। चलो। चलो फटाफट दिखाओ। कहाँ बहू मरी है? ये देखो। मर गई साहब। सांस चल रहा है। दिमाग क्यों खराब करते हो? चल रहा है, इसको हॉस्पिटल लेके चल, जल्दी करो। हाँ, हाँ। ए भैया, उठाओ, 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 ले चल हॉस्पिटल। तुम लोग मत लेके जाओ। हाँ। हवलदार लेके जाओ उसको। और तुम लोग मर्डर किए हो। ए साहब, गिरा दे, तोनी के भारी है। ए! साहब, तोनी के भारी कहूँ गिरा दे। अरे नहीं गिराएगा। मेहरारू बहुत प्रेम करता है वो। हाँ? मेहरारू बहुत प्रेम करता है वो। अरे साहब, मेहरारू अब तुम लोगों के साथ क्या किया जाए? चलो, उन लोगों के परिवार चलो। अरे साहब, ओका पहले हॉस्पिटल हमरे मेहरारू दुल्हनी के पहुँचावा। मेहरारू दुल्हन? दुल्हन, साले। दुल्हन साहब, दुल्हन। चलो, दिमाग मत खराब, चलो, चलो, चलो। हम तो राड़ होइ गए साहब। हाँ, चलो। अरे राम रे राम। हाँ, चलो, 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 चलो। अब कहाँ बंद करबा साहब, बाथरूम में, लेटरिन में? हवलदार। का साहब? रिपोर्ट लिखो। हाँ साहब, बोलें। मैटर क्या है वो तो? जमीनी विवाद साहब। ठीक। जमीनी विवाद। हाँ, चार कड़ी हमरे में साहब हड़पे रहेन। ठीक, ठीक। नहीं साहब। कौन हड़पा था? हमार भौजाई। नहीं साहब। भौजाई कि तुम हड़पे थे? नहीं साहब। जबरदस्ती बोलोगे, डंडवा कहाँ गया हमारा? अरे साहब, अबे ठंडी में इतना मारे हैं। हाँ, तो शांत रहो। दादा जाए दा, अपन मेहरारू बची बने। इंसाफ। हाँ, हमरे आदमी के तो ले लेना ना साहब। जाए जमीन। मारना ना, अब हमें कौनो लायक ना। शांत रहो। हमरे बूढ़ साहब 302, 307 धारा लगेगी। हाँ, जेल ओल तो ना होई साहब? जेल तुम्हारा आजीवन कारावास। आज जेल होई, कल बेल होई। ए बुड्ढे, शांत रहो। लिखो, बताओ मैटर। राम हरक। राम हरक। राम भरोसे। राम भरोसे। खेदरू। ठीक। बस हो गया तुम्हारे घर में तीन नाम। हाँ। दादी तुम बोलो। साहब, हमारे मेहरिया नमवा लिख ले, जौने का हाफ मर्डर भई बा। का नाम है उसका? मुंदरी। मुंदरी। हाँ। दादी तुम बताओ। अरे साहेब, हमें कुछ न चाहे, आप सच्चाई अच्छाई जाए कोई देख ले, हमार तो चला गा, हम लेके का करब? अब इन्हने के तू ही इन लोगों को सजा 302। हाँ। आजीवन कारावास, काला पानी। हाँ। साहेब, साहेब, हमार बात सुने। ये लोग के जौन घर दुआर हो ने, ये लोग के दे दिया जाए। साहेब, हम ले का ए साहब, ई कौने कानून में लिखा बा? एनहू सब जेल में डाला है। दिमाग मत खराब करिए। हाँ। हमार पतोहिया हो, पतोहिया। तुम्हारी पतोहिया गई इलाज कराने के लिए। कहाँ? हॉस्पिटल में। कौन हॉस्पिटल में? चला बेटवा, देख लिया अपना। ए, कहाँ देखने जा रहे हो तुम लोग? चलो जेल। अरे साहब, दवाई सुई न कराओ, मर ना हवलदार, जाए। मेरा डंडा कहाँ है? लेके आओ। नहीं साहब, जेल जिन ले जा। लेके आओ। जितना साहब चाहे हम 20 से 25 हजार घूस दे। ए, घूस देगा तुम? घूस देगा? डंडा लाओ। हाँ साहब, जितना डंडा लाओ। अपना मुँह देबो। डंडा लाओ। घूस देगा अरे ये। साहब, अरे। घूस देगा। नहीं साहब, जितना तू मूत लेबा उतना देब हम सब। दादी, तुम लोगों के लिए ना महिला पुलिस आएगी, जेल आना, अरे ठीक है? साहब, ए साहब। हमार तो उठ के चला गया, अब हम साहब, जेलिया में जाब चाहे हम अगर 20,000 पर न माना, 1.5-2 लाख दे दी। ए! अभी बड़ी मार मारेंगे तुमको हम। साहब, जितना मूत मंगबा उतना दे देब हम सबे, लेकिन हमका सब जेल हाँ, दिमाग खराब करोगे तुम? तू मूत देगा हमको? हाँ। मूत देगा? लेकिन हमका सब जेल जिन जाए दे। जेल जिन जाए दे साहब, जितना कहबा उतना मूत देब हम सबे। मूत देगा तू? हाँ। कि घूस? हाँ, हुआ है साहब। हाँ? क्या उल्टा बोल रहा है? चले माता जी, चलो। ठीक बा, चलो। ए, ले चलो हवलदार, इसको पकड़ो बुड्ढे को। चलो। चलो। अरे, हम ना जाब। ए! हम ना, अरे, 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 चल, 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 हम ना जाब साहब, हम ना जाब। अरे, अरे। चल, जल्दी करो ना, पिठासा लाल कर दे, चल। दिमाग खराब कर, चल। चल। का बे हवलदार? का साहब? उसकी बीवी कहाँ है? ओकरे बीवी साहब अपने घर पर हम रखे ही, ठीक ठाक रही, उन्हें तो अपने घरे पहुँचाए दे। तू छिनरा बहुत है। का हुआ साहब? क्यों घर ले गए? अगर साहब नाराज न होते ना, जनते ऐसे भी शादी बियाह होत ना बाटे। वही साहब हमसे कुछ पैसा ले लेते हैं, पगार आपके काट दे देब हम कुछ, अब हमार 2-3 महीने पगार ले लें। पेट अंदर करो ना, चार चक्का मिलेगा शादी में। नहीं साहब, हमें उस शादी करेके बा साहब। वही से? हमें जम ये बा, हमारा बचपन प्यार रहा, दिल आई वही पे। तुम्हारा दिल आ गया है? हाँ साहब, हमारा दिल आई, हम उससे शादी करे चाहिए। शादी करना चाहते हो? हाँ साहब। और वो लोग क्या करेंगे? उन लोग को छोड़ो, उन लोग को देखा जाएगा फिर। अच्छा चलो, दिमाग मत खराब करो। ठीक है साहब। और सही से रखना उसको। ठीक है साहब। हाँ, हम समय समय पे आते रहेंगे। ठीक, ठीक। देख रेख करने के लिए उसका। ठीक है। चलो। पकड़ें साहब। तू बहुत खराब इंसान हो हवलदार।